उमिरिया खसके धीरे धीरे, उमिरिया खसके धीरे धीरे, केहू मिलत जो गाँव के गोरी, वही का खूब टहराइत, खर्च करित खूब रुपया वही पर, टिकिया चाट खवाइत, पूर करित कुली मनसा अपन, बहुत मौज उड़ाइत। गोंड़ा बस्ती गोरखपुर मा ओयो के होटल देखाइत, दुई मेहरारू के बीचन मा फंस के ऐसे ना जिंदगी बिताइत। उमिरिया खसके धीरे धीरे, उमिरिया खसके धीरे धीरे। हे संकटा प्रसाद के दमाद, तू निचवा उतरो, निचवा उतरो। ई धीरे धीरे सरकावे वाला जहमत न मोल लियो बिना मतलब के। निचवा आओ, वही छतिया चढ़ के यक्के दाई उमर दी, परान निकल जाए हच्च से। धीरे धीरे खसकावे वाला झकसा ओरा जाए आज। जे कुछ सुनी इनके मतलब समझाओ जवन ये कहत बाटे, यतना हरामी मनई तो हम यह संसार में केहू के देखबै न किहन। अबहियो इनके मन में यह विचार चलत बा कि जो केहू गाँव के गोरी मिल जाए तो ओका गोंड़ा बस्ती गोरखपुर में ले जाए के वो के होटल टहरावे जाए। जवन करनी कई के हम्मे बझाए लई गए, अबहीं फिरू वही शिकार में ये लाग हैं। बा यार, तोहरे दुनो जनी हमरे कुल बतिया क अन्यथा काहे ले लेत हो भाई? हम अपने जिंदगी पर ई मुक्तक लिखन है, 10-15 छंद है, रात भर मेहनत कई कई का लिखन है। वही कुल गाइत वाइत है अपन, तो हम नाई बर्दाश्त कर सकती तोहरे दुनो जनी, हैं? बका खत्ती हियाँ तक चली आयु। जैसा मोहरवा बैठब तोहरे सब बाहर कर दे, एक्को मिनट नाई बैठ सकित। यही से वैसे उठ के आन है हियाँ खेते बारी में अपन बैठ के टाइम पास करित है। तब हियाँ तक पिछुआए चली आयु, हैं? कम से कम हियाँ तब चैन से हमें 2 मिनट बैठ लिया दियो। जाओ, चली जाओ महारानी, काहे एकदम जिंदगी के पाछे पड़ी बाटी तोहरे दुनो जनी? तू निचवा उतरत हो कि हम ऊपरा चढ़ जाई? जब ऊपरा आई गन पाड़े तो वहीं से ठेल दिया, हाथ गोड़ जाई टूट। यही से सराफत से नीचे उतर आओ। उतरत हो कि नहीं? नहीं, नहीं, मार खाए के हमार कौनो प्लानिंग नहीं है। तू दुनो जनी हियाँ चली जाओ, नहीं हम कूद पड़ब अब्बा भाई खपड़ैया पर यहाँ। या जनी यही लगा रे बियन हो जाबो का बताए दिया था। आज गजोधर पांड़े मार खाए के मूड में है नहीं। आज बहुत अच्छा खोपड़ी लेकर मैं खेत में आया हूँ। आज बिल्कुल शरीर पर हाथ नहीं लगाने दूंगा तुम दोनों लोगों को। तू चली जाओ, जाओ यहाँ से, जाओ, नहीं अब्बे हमारे अंदर का कीड़ा जाग जाएगा। ओकरे बाद परलय आई है खेते में। यही से भाई सराफत से कही तक कि पीछे का घूमो, घर के पहले रुकियो भर ना, ना याद जवन नाई हुआ था, उ कुल हो जाई। ना, ना, तू नीचे उतरो और जवन कुछ तोहरे मन में आवत हो, कुल कह डारो आज। कुछ बाकी लगइबे न करो। हमहू तो देखी कवन कवन कला आवत है तोहरे अंदर और तोहार कीड़ा कितना बड़ा है जवन जागे वाला है। उतरो नीचे जल्दी, उतरो नहीं आज हमहू तोहे मनई बनाए देबे का बताई जाइत है। तू तो बहुत शरीफ रह्यू हो फूल कुमारी। ऐसा तुहैं मेहरारू बनावे के पहिले तक तोहार तेज आवाज हम सुनबै नाई किहन। केतना दाई तुहसे कहन तेजे बोलब, लेकिन कबहु तू तेजे नाई बोलियो। तू कहो हमार आवाजिए धीरे है। अब तो जहमियर गरजत हूँ कि यहाँ से खेतवा से घरा तक सुनाए पड़त हुई। ऐसा बियाह बदिया शराफत छोड़ देउ तू एकदम से, हैं? कुछ तो बाकी बचाए के राखो देवी, तू हमार निकनी मेहरारू हुआ, तुहैं इतना फाजिल हम मोहाइत है, ओकरे बाद अब यह में तू बात करत हूँ, हाँ? है ना, तो उ शराफत और धीरे आवाज कुल बियाहे के पहिले तक रही। ई हमार ओरिजिनल आवाज हुआ, ई धीरे नाई निकरत कब्बो। तू नीचे उतरो नाई, मचानवा समेत ठेल दिया बाबा, ओकरे बाद बचबो नाई, बताई जाइत है। गजब किहू मन फैला देवी, तू यहू कहिया अपने रंग में रंग डारियो। पूरा एकदम 100 के 100 तोहरे भाषा यह बोले शुरू कर दिहिस। तोहरे दुओ जनी हमें सुख से जिए नाई देबो, हमें लागत है अब हमें अपन लोटा डोरी उठाए के निकल जाए परी हिमालय के लंग। हम बहुत ज्यादा परेशान होइ गए हन, कहीं तोहे चली जाओ नाई, हमें हेरे नाई पैबो, हेरे से हम भाग जाब घरा वरा छोड़ के। मतलब तू शराफत से ऐसे उतरबो नाई कहो पाड़े। अच्छा तो रुको, हमहू देखी त कब तक तू ऊपर बैठा रहा था। अरे गिर परब, सही गिर परब रे मन फैली, मान ले। ना हिलाव, ना मचानो, गिर परी। 3 दिन के मजूरी दे के कौनी मेर बनवाएन है, तमाम दाम खर्च के, जौन तै कहबे तौने करब। छोड़ दे, छोड़ दे, हम उतरी थे, छोड़ दे। ना, ना, ना। जब इतना जांगर हम खर्चा कर दिहन, तब अब तू गिरबो न करो तो कौन फायदा है? हमार कहब खाली इतना है कि यहाँ से इज्जत से नीचे गिरो और चुपचाप चल के मोहारे बैठो। हमरे निगाह के सामने से एक सेकंड ओझल तुहे नाई होए के आज के बाद। वहीं हमरे निगाह के सामने 24 घंटा बिताओ तू। नाई तू इतना हरामी और दुष्ट मनई हो कि 2 से 3 करत दियर नाई लागी तुहे। गिरो जल्दी नीचे तू। अरे राम हो, अरे ददई, मार डारिन दुइनो मिलके। अरे केउ हो तो बचा लियो भैया, नाई तो आज हमार प्राण ले लेहैं ये दुइ मिली। बचाओ हो। अरे हम गउँवा में बहुत जने कामे आए बाटेन, केउ तो गोहारी दौड़ लियो भैया, मौके पे केउ कामे आए जाओ दादा। आज जे बीचे में आइ गए, तेहू का एक्कौ इज्जत है उठाए राखब नाई, पाड़े का बताए देत है। हाँ बच्ची, बस थोड़ा है और बचा है। दे, पकड़े रहिस कस के, छोड़िस ना, नहीं तो गिर गए तो चोट लाग जाई एकरे हरामी के। बस थोड़ा दूर और बचा है, मारवा पहुँचे वाले हन। अरे केउ नाई बचो गउँवा में, सबै उजह गए एक लाइन से। अरे केउ तो हमार तकलीफिया सुन लियो भैया, बचा लियो दादा हमें। अरे पांड़े जी कहाँ भिड़ गए रहो हो? पांड़े, ए पांड़े भैया, अरे बोलते हो काहे नाई हो? मनफायला, ई पांड़े जी बेचारू कहाँ भिड़ गए भाई? इन्हें लाद के लावे के पड़ा। का बोलो, तोहरे सब कुछ बोलते हो काहे नाई आखिर? अब आयो है, अब तमाशा देखे आयो है तोहरे सब। हाँ, बताओ, मार आन्हर कइ दिहिन ये दुइ जनी हमें, मचाना पर से ठाढ़ है, ढकियल दिहिन, गिरन है, पता नाई करहिया टूट गए कि बची है हमार। तब अब का करे आयो, अब चला जाओ, अब हमें केहू काम नाई है। ना, ना, पांड़े भैया, तू बुरा न मानो, हमरे लोग धान कटाए रहन, दावे में बाझा रहन हो। जैसे पानी देखते हो कितना बरसा रहा, कुल धनवा लोट गए रहा, सरत कियात रहा। उहै सोचन कौनो मेर सूझ लेई, तमाम मेहनत भरती लाग है, तो ओका मोहारे पाई जाए। यही बिचवे में कवन आफत आइ गए रही तोहरे सिरे भैया? मनफायला, आखिर कुछ बोलतिउ काहे नाई तोहरे दुनो जनी भाई? का बोली है ये दुइ जनी, ये दुइ जनी गुट बनाए के हमें मारिन अधमरा कइ दिहिन आज। आज तो काका बेमतलब के ये सब हमें मारिन है, कौनो गलती नाई रही हमार, रामो राम कहो कसम खाए ले हम। पांड़े जी, गलती तो वही रोज तू कर डारे, जहिया एक के बदले दुइ मेहरारू तू राख लिहो। यमहन कुछ गलती और फाजिल करे जरूरतिया नाई है। यका तुहें हम सौ सौ दफा समझाएन, लेकिन तू अपने मन पर काबू राख नाई पायो, तो भैया अब केहू का करे? अच्छा, उ कुल बतकही होई बाद में, मनफैला पहले पांड़े जी का उतार के नीचे बैठाओ भाई, नाई कतिक देर तक थामे रहबो, ये हलुक थोड़ा है, 90-95 किलो के इनका लहास बा, कहूँ गिर गए तो जौन कुछ बचा खुचा हुआ टूट फाट जाए। उतार के नीचे बैठाओ इन्हें भाई, उतारो जल्दी। हाँ, अब बोलो मनफैला, का मसला है भाई? जैसा जब ये दुई बियाह कै डारी नाही माने कौनो मेर मा, तो अब तोहरे दुइ जनी गुट बनाए के इनके परनवा ले लेबो एकदम से, हाँ? आखिर इन्हें मार डारे कुछ पैबो का? ये जिंदा रही हैं तो कुछ तोहरे कामे नहीं आई हैं। ये का तरीका है भाई? कौन तौर तरीका अपनाए ले हो तोहरे सब? बा काका, दुइया में है संतुअख नाई है दहिजरक पुतऊ का, ये तिसरी हेरत रहे, है ना? तब यन्हे कूटन है आज खब्बल गए। ये वो मचाना बनवाइन है दक्षिण वाले खेते महिया, अब वही पर बैठ के गावत रहे, उमिरिया सरकै धीरे धीरे, केहू मिले जब गाँव के गोरी वका हम टहराइत। तब ई कैसे बर्दाश्त कर ले, तू ही बताओ हमें, हाँ? या तनिका भर ढील पइहैं जैसे, तैसे दुई से तीन कै डरिहैं, और वहू पर नाई रुकिहैं ये। या नाई, का बताई दी काका, बस कुछ कहुआओ ना। अब इनके हाथ गोड़ तूर के इन्हें खटिया पलार देहन भल मनसाहत है, और कौनो राह बचबै नाई के है बाय। मने देखत हो अंधियरियन के सब का, हाँ? हम अपना लिखा हुआ रचना को गा रहा था, केहू दूसरे का नहीं पढ़ रहा था। रात भर जाग के इतना मेहनत से हम वो रचना लिखा था, बैठ के हुआँ सत्यारी मा प्रेम से गा रहा था, तब ओसे का तकलीफ यन्हे होइ गए, हाँ? गावे बजावे से इतना बड़ा झंझट पैदा होइ जाए, हम जनता ही नाहीं रहन, नाहीं का करे गाइत बजाइत आपन। नाही काका, ये झूठ बोलत है, साफ है, साफ झूठ बोलत है। वह खेते महिया कुल गाँव का मेहररुआ काटत रही घास, 15-20 मिली रही, वनही का ये सुनावत रहे उ गौनई। तब हमरे पितकुआ पे लगबै किहिस है, जैसे गाँव का मेहररुआ घास काटे निकरी है, वनही पीछे पीछे सूंघत सूंघत ये गए है। अब देखते हम जान गए कि कवन चीज इनके मन मा चलत बा। यही नाते ये मार गए है। साफ सुथरा बात सुनो, हमरे सबका कौनो गलती नाई है। जब तक ये कुल राह नाई छोड़िया, नाई छोड़ा जाई हमरे सब, कहे का खत्ती इन्हें मारिन डारे के पड़े। गजब मनई हो पांड़े जी। अरे अब कहाँ जाए के रुकबो तू? तोहरे इच्छा शक्ति के कौनो जवाब हइये नाहीं है, काव कहे काव सुनाए। अब तोहार भाई आपन निजी मेहरारू हुए दुइनो, चाहे मारे चाहे कूचे। अब मारे वाला काम करबो तो मरिहैं, मोहाए वाला काम करबो तो यही मोहाबो करिहैं। हमरे सब बीच में बोल के काहे दुश्मन बनी भइया? जौनी मेर तोहार बीते तौनी मेर बिताओ। अब यह आदत पर तो केउ नाहीं छोड़ी, जानो? यही लिए भइया अगर बचे क होए तो कुल आदत दियो त्याग। काहे कि छिनरा आदमी संसार में कहूँ जाए, मारे जात हैं। हाँ भइया पांड़े जी, छिनरई केहू के नाई बख्शी जात, चाहे जौने समाज में होए। अगर तुहें सुख से रहे क होए, शाम कुल सरजू घाटे तक जाए क होए, हाथ गोड़ बरकरार लइके साबुत, तब छिनरई छोड़ दो भइया, और कौनो राह नाई है, ठीक है? नाई काका, यह जिंदगी तो न छोड़ पाई, चाहे रही चाहे उजहि जाई। हम जौनी मेर आज तक जिंदगी जिया चला आएन, जियब वही मेर। हम नाई बदलब, रत्ती भर नाई बदलब। इन्हें सबका जौन करे क होए तौन कइ डारे, साफ सुथरा कह दिया था, सुधार नाई आई। इनका मन कहे गड़ासा उठा ले, मूड़ी काट डारे, ओकर हमें कौनो परवाह नाई है। आखिर तब काहे नानी के नाव लइके चिल्लात बाट्यो भइया? सब कुछ सहा बर्दाश्त करो, अब हमरे सब काव करी। चला हो काका, ये पांड़े हुए नाई बदलिहैं कौनो मेर में। हाँ जाओ, हमें केहू काम नाई है, हमरे ऊपर जवन परी तवन हम सहि लेब, जाओ।